थू, थू, थू। अरे भगवान, दुश्मनवा हमरे गटइये नहीं फाड़ जाते, फाड़ जाए। अब का कहे रे करम जली? तहार गटइया फाड़ जाए, तोहरे कीड़ा पड़ जाए। अरे का कहे रे दुश्मनवा? ए दुश्मनवा। दुश्मनवा भैया गाड़ू, तहार गटइया फाड़ जाए, चल कहाँ चला जा? अरे रे बुढ़िया, ज्यादा बोलबो ना, तब यही डंडवा तब तोहार झोंटवा उचार उचार के मारब वहीं। ए बुढ़ऊ, ज्यादा बुढ़ौती में जवानी न चढ़ जावे। बुढ़ाई गया, बुढ़ाई गया, छठियान बाटे, बुढ़न जाऊ। अरे ए करम जलो, केका बुढ़वा बोलत यहाँ? तहार बाप बुढ़वा, तहार महतारी बुढ़िया, तू बुढ़िया। ए, तो का महारानी, हमार महारानी बाप का हाथ ले आगे, नहीं तहार भाई बताओ हम। का बताबू बुढ़न जाऊ? बुढ़िया, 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 बुढ़िया। अब बुढ़ऊ, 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 बुढ़ऊ में जवानी चढ़ी है। अपने महतारी के संभाल ले, नहीं तो भाई उनका हम जवानियाँ खींच लेबे फिर। जब देखा तब हमरे बाप से चा, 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 चा करत ही रही हैं। अरे बड़कई, तुहू सुन लिया, तुहू अपने बुढ़वा बाप का समझा लिया, जौन चा, चा करत बाटे। अरे सारे, हमरे न बनाए में रहत बाटे तुहू महतारी पूत। अरे बुढ़उआ, अपने महतारी के बनाए में रहत है, तोहरे बनाए में नाही। जब हमार तोहार बंटवारा होइ गया तो कहे हमरे महतारी के लड़त बाटे। अरे करम जलऊ। ए भगवान, तू करम जलऊ बुढ़ऊ? ए भगवान, ना बोला तब बुढ़वा क्या, क्या, हमका देखे तब करत। अरे पहले ना क्या, क्या करी है। अरे कुकुर, करम जरी, कलही, का करे सुनत है, कनवा में ठेठी डाइले। अरे बुढ़ऊ, काहे कनवा में ठेठी डाइले? तू ही ठेठी डाइलिया। कब से कहा रे, अपना महतारी जबान पकड़ लिया, पकड़ लिया। है ना लिया, है, है। अब बड़ा होइ के हमका मारबे, हमहू तोका मारब, है ना लिया, तू धड़ा धड़। अरे दुश्मनवा, छोड़ा अपने बेटौना का, छोड़ा नहीं, मेरे बेटौना का पीट के बाहर दे दे बाटे। अरे करम जलऊ कलही, तुहे छोड़ाई ली अपने बेटौना का, काहे हमरे बेटौना से लपटी गया ना बाटे? ए भगवान, ये घरे में चा, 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 चा होत रहत है। माने कि घरे में पूजा पाठ से सवेर होत है, हमारे घरे में चा, चा होए के सवेर होत है। हेलो, हाँ भाई, ये कौने घरे में हमार बियाह कराए दे बाटे थे? सबके घर में सवेरे पूजा पाठ होके सवेर होता, हमारे घर में झगड़ा लड़ाई होके सवेर होत है। दिन भर चा, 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 चा करत रही है। आ सोचे रहे अपने नैहर के अकलौती मिली, आ ससुरे जा तो एक ही देवर मिले, एक ही देवर मिले, बहन भाई के नहीं सबके रहबे, तो ये तो हमार करम फूट गया बाटे। अरे बिटिया, सब सही हो जाए। अरे माई, का सही हो जाए? अरे हाँ, सब सही हो जाए, करती बाटी। का, का सोचे रही? का, का हियाँ होत बाटे, हो सवेरा। अरे मालकिन, तोरे बेटवा खातिर एक रिश्ता लेके आ रहे। हाँ? ई का कहत बाटेन पाहुन? अरे पाहुन, लड़की के घर वाले कैसे हैं? लड़की कैसे नीक सुंदर बानी नहीं? अरे लड़की तो बड़ी नीक सुंदर बाटे। आ तोहरे दुश्मनवा से ज्यादा नीक सुंदर पतोहिया तोहर बा। अरे पाहुन, हम ये कहत रहे, हमारे दुश्मनवा से ज्यादा नीक सुंदर ना पतोहिया है। ए पाहुन, जे ओ पार्टी में जाए, ए पार्टी से ओकर रिश्ता खतम। अरे हमरो सुन लिया, साइकिल देख के रहा, साइकिलिया दे, हाँ, हमार तोहार रिश्ता खतम तो खतम, हम ही पार्टी में रहबे। ए छुटका, छुटका हो। का बा दीदी, काहे बुलावत यहाँ? अरे छुटका, देखे ना गए, हमके बुला के तनी के देख ले। अरे छुटका, तोसे मिलके बहुत अच्छा लाग। अरे बड़की दीदी, हमहू के तोसे मिलके बहुत नीक लाग। आ जाने छुटका, अपने घरे के अकलौती रहे ही, सोचे रहे हमार बियाह होए, देवर देवरान रहिए, सबके साथे मिलके हंसी खुशी रहबे, लेकिन हियाँ बियाह कइके हियाँ च्या च्या रोज रात दिन झगड़े होत रहत है। अरे दीदी, तुहू से मिलके हमका बहुत अच्छा लाग। हमहू अपने घरे के अकेले रहे है, सोचे रहे जाब बड़ी जेठानी जेठौत मिलिहे, महतारी बाप मिलिहे, लेकिन हियाँ आए देखत है तो सब झगड़े लड़ाई करत रहत है। अरे छुटका, कैसे दिमाग लगावा जाए कि इनका सबका इकट्ठा कर दीन जाए? अरे दीदी, हमरे पास एक आइडिया बाटे। अउ का छुटका? अरे दीदी, जौन लैट्रिन बनवाई है, वहाँ कपड़ा डाल डाल जाम कर दिए हुए, चले हुए खेते में लैट्रिन, तो बतलाए हुए, नहीं वही केहू देख ले, तो पकड़ी जाए हुए। ठीक है छुटका, हम इशारा देवे तू आऊ। अरे छुटका, बहुत देर लगाई दिहू। अरे दीदी, कहूँ तरह लुकाए उकाए के तो आवत ही हम। अरे मोरी माई हो, ई तो दुश्मनवा के पतोहिया से जाके मिल गई बा। अरे पतोहिया, ए पतोहिया। अरे सासू अम्मा, कब तू आई हो? तबे तो हम कही कहाँ है, हलुलान जाती इतना तेज जाती बाटी। अहिया मैं दुश्मन के पतोहिया से मिले आई बाटू। अहिया बियाह में उनका कितना दिन से पट्टीदारी चलती बाटे, झगड़ा लड़ाई। चल घरे जल्दी, लगते चल। अरे सासू अम्मा, चला। अरे मोरी माई हो, हमारे साथ ही इतना बड़ी धोखाधड़ी। चल जल्दी, जल्दी चल। हाँ? खटवा पटन नाई होत बाटे, कहाँ गायब होइ गई इन्हन? हाँ? अब कुछ जनात नाई बाटे चलत। आ देखी पीछे मुड़ के तो। हाँ? अब कहाँ गई ये पतार काटी? कितना जल्दी गायब होइ गई। दुल्हन, ए दुल्हन, दौड़ जा, दौड़, बहुत जोर मोर गोड़ पिरात बाटे। का बा अम्मा? काहे बुलावत यहाँ? अरे दुल्हन, हमार बहुत जोर मुड़वा गोड़वा बहुत पिरात बाटे। हाय अम्मा, ई नाई जानत बाटू तोरे खाना हम मिलाए रहे नींद के दवाई खातिर पिरात है मुड़वा तहार। हम सोचत रहे बड़कई दीदी बाबू घरे सब इकट्ठा होइ जातेन। अरे दुल्हन, बुला दे तू बड़कई पतोहिया का, नहीं तो हम मार मुराई जात देखाऊ न पावे, झगड़े लड़ाई जिंदगी। दीदी प्लान बनाए रहे तोका सबका इकट्ठा करे का। अरे ठीक है, ठीक है सासू अम्मा, हम ही लगते बुलावत है बबुओ का, बड़की अम्मा का और जेठो जी का। हाँ छोटके पतोहिया, सबका बुला के देख ले, नहीं का पता हमार मुराई गई तो देखा उधर पाऊ झगड़ा, झगड़ा ही बहुत दिन से चली आवत बाटे। बड़कई जिज्जी, ए बड़कई जिज्जी। का भा छोटका, काहे बुलावत यहाँ? अरे बड़कई जिज्जी, सासू अम्मा बुलावत यहाँ, इनका बहुत मूड़ ऊड़ पिराता है, कहत यहाँ बुला दिया ससुरो जी का, तुहू का, बड़े जने का देख ली नहीं मरोर जाई। अरे छोटका, कैसे ना आई हम बिना पूछे बुढ़ऊ से? अबहीं नाही बाटन घरे पा, अबहीं आई पता लाग दुनो जने लड़े लागन, फिर तो का करे जाए होई? अरे बड़की पतोहिया, हमसे गलती होइ गई, माफ कर दे हमका। बुला दिया तनिक बुढ़ऊ को हम देख ली, बहुत हमार मूड़ पिरात है, पता लाग हमार ओर जात तो का होए। बाबू, ए बाबू, अम्मा बुलावत यहाँ। अरे दुलहिन, ई का कहत यहाँ? आ तोहरे अम्मा से हमसे इतना दिन से दुश्मनी चली आवत बा, कैसे तोहरे अम्मा हमका बोलइहैं? अरे ससुर जी, गुस्सा छोड़ दिया, अब बूढ़ा अम्मा बहुत बीमार है, चला आओ चली देख ली तनिके, नहीं मर जाइए तो का होए। चला ठीक है दुलहिन, तू कहत या तो चला चलत ही, नहीं हम जाइत ना दुश्मन खिया। अरे बूढ़ा, ई का होइ गया तोका? अरे कैसे तू खटिवा पे पड़ी बाटू? अरे बुढ़ऊ, का बताई हम, हमार बहुत गोड़ मूड़ बहुत पिरात बाटे। अरे छोटका, हम सब इकट्ठा होइ गए, बहुत अच्छी बात भाई। अरे दीदी, हम कहत रहे ना, ई प्लान काम करे, सबको इकट्ठा होइ जाइए। अरे छोटका, जौन भा सब अच्छा भवा। अरे माई, का होइ गया तोका जौन ये सब अपने दुआरे आया है? अरे बेटवा, हम बहुत अहंकार में थे, लेकिन बिना बुढ़ऊ का हम ना रह पाउब। अरे बेटवा, आज के बाद झगड़ा लड़ाई जिन करत जाया। उन्हों तोहार बड़का भाई भौजाई हैं, उन्हों तोहार बाप हैं। अरे बेटवा, अब सब केहू मिल बांट के रहा, झगड़ा लड़ाई जिन करत जाया। अरे बुढ़ऊ, हमका माफ कर दिया, अब आज के बाद कबो झगड़ा लड़ाई ना करबे हम। अरे बूढ़ा, हमहू को माफ कर दिया, हमहू आज के बाद झगड़ा लड़ाई ना करबे, दुनो जने अब साथे रहे होए। अरे बड़कई जिज्जी, आज बहुत खुशी की बात यह है, आज सब केहू इकट्ठा होइ गए। अरे छोटका, हमहू बहुत खुशी है, बहुत खुशी है, सब इकट्ठा होइ गए।